जयपुर की है लंबी बाजार, जयपुर जाने दो, जयपुर की है लंबी बाजार, जयपुर जाने दो। अरे जयपुर से आवा है एक निशानी, जयपुर से आवा है एक निशानी, एक बनरा दुया मोर, जयपुर जाने दो, जयपुर की है लंबी बाजार, जयपुर जाने दो। अरे बनरा बेचारा खोलई चोली बंदा, बनरा बेचारा खोलई चोली बंदा, मोर कराया बिचा फोड़, जयपुर जाने दो, जयपुर की है लंबी बाजार, जयपुर जाने दो। बड़की अम्मा गाय भए हो तो हमरो सुन लियो। सुनते तो है सबके, तोहार सुन ली, तोहरे बप्पा के सुन लियाई, तोहरे दाई के सुन लियाई, तोहरे माई के सुन लियाई, दीदी के सुन ली, सबके तो हम सुनत बाटी। हम ही तो खाली सुने खाती बने ना है, बाकी केहू के चिंता में नहीं। राय जो हम नहीं कहा भाई नहीं के, जब कौनो बात कहा लागे तो ऐसे बात बोला तो राय हम कुछ नहीं कहा। अब बिना गोड़वा धोए तू भीतर चला आयो। अरे गोड़ा वोड़वा छोड़ो, अभी तक तू बनावती हो, वह चलक रहा आखिर में घरा सफावे, कब साफ कइ जाई? काहे तू काव करत है? तुहे नहीं सफावे के चाही? तुहे कोनो काम नहीं करे के चाही? कुल जिम्मेदारी हमारे रहा है। ई बताओ, चीनी डब्बा तुम गेहूं धई के वैसे चला गए हो, हम उठाए ना, चीनी गिरा नीचे, कुल अड़ाई गवा, छीछा लेदर होई गए। काहे चीनी डब्बा तू बंद नहीं कर पावत रहे? तोरा हम किया पड़ गए रे? चलो हम नाई बंद किए रहो, भूल गयो तो तुम्हें डब्बा ठीक से नहीं उठावे के चाही? कौन जरूरी ढक्कन में पकड़ के उठाओ, ठीक से उठाए होती हूँ। अपने माई के रोलवा तू अदा करत हो, वह साथ छोड़ी नाई ना कि तू पकड़ ली हो। तू कहो बच्चा हम तुम्हें सुख से जिए नाई दियब, वह माई से अपना भुजवाए दियो हम इतना दिन तक, और वह जो उनसे पिंड छूटा तो तू हमार भूजे खाए में लपटियान हो, तू हमार जान ले ली हो। जाने तू ही करके मैं अपना हाथ में हत्या कैले मर जाब, चली जाब, यह अपन राज रियासत। हम ये घर के लिए मरी जाई थे दादा, कहूँ उनसे 1000 रुपया उधार लियन, कहूँ उनसे हम कर्जा कम से कम 10,000 रुपया बाटी। जाने कि नहीं, तू तो खाली ली ली लेता बैठा रहा, तो तू कोनो टेंशन रहा था, सारा टेंशन तो हमें रहा था। तो इतना पैसा वाला काव किहू, बीड़ी तमाकू खाई गई ओकर? पैसा वाला काव नहीं किहन, तोहर रोटी भात किहन जानियो। मिर गया बैठा रहता, को रुपया तो कहूँ कमाता हो, तोहर जिम्मेदारी नहीं होए चाही दू ठो लड़कन कहिया, तुहे कुछ नहीं देखे चाही, तुहे खाली नीक नीक खाए चाही, घरे हम बनाए दे दे और बैठ रहो तू। तो दुखा दुखवा से तू हमारे नया सोचते हो कि अच्छा ला हम ही कुछ कह डाली। जानियो, बड़ा तू लायकदार हो, मरी जातो तो ठीक रहा, हम कम से कम विधवा तो रही तो सुख से रही तो अपने घर में। अब बस इतने में चला जाना पे चैला, वैसे हम दुई चैला कस दिए बब्बे। अब्बे हम सारा, अब्बे हम हुअन छुअन कुल निकाल के ही धई दिया। तू खड़ा हो, जवान पट्ठा, तू नहीं घर जाए कहीं लीपे सैते चाही, तू नहीं पोतैया करे चाही, हम ही चली तबे तू चलबो। कहे नहीं चाही भैया बहनी बाबू लोग, इतना हम कचाई गए हैं, इतना कचाई गए हैं ना कि हम का बताई। कहे ना से चला जाओ साहिद, यहाँ से मैट ले आओ, घर में बिछाए दियो। जाने हो, नहीं कलुआ जो करेठवा बैठा का भगवती माई लेके चली जाए, पानी अड़ाई का वहाँ कचड़ा कही दे दुनिया कहिया। हाँ, लेकिन ना 1 रुपया नहीं मिलत कि कहूँ से ले आवे सर सामान कोनो चीज। और जवन हमार रही, तवनो ली ली चला जाई कान का, कान के कहता यही है ये। तो मने साहिद हियाँ भेजू, गौरा चौकी में और कोनो दुकान नाई है, वही साहिद भैया हियाँ भेजबू? तोहर बैठक हो तो बताई दे, उधार उधार दे दे, फिर जब वही कमावा तब दे दे भाई। यह दतवा चिदुआरे रहा था तू खाली है, कुछ तू कह पावत हो अपने जिंदगी में हियाँ, खाली बैठ के खायो है, बाकी तो कुछ नहीं कह पाओ। काल भाई पेंट देवाई दिहन बाटे, कलर देवाई दिहन बाटे, ठीक है, खाली तू कह नहीं पावत बाटे। आज चल तू मैटो हम देवाई देई, नहीं चलो रहे हम कुल कह लिया, तुम्हें हमें जरूरत नहीं, बस तुम्हें वह है कि हम जाए के घर में रहे लागे, ओकरे बाद तुम्हें हम मार के वहाँ से ना निकाले तो हम खूब जान लियो। हाँ, जौन तू अपने माई वाला कुल रोलवा अदा करत हो ना, तब फिर तुम्हें हम बताई। और जौन 1000 रुपया धरे रहे तो का कि अपने रोटी भात में लगाए दो कि अपन कफन ले आयो। खर्च किहन बाबू, खर्च किहन, मने अब धरा रहे, कहूँ पैसो धरा तो खर्च किहन है। काव खर्च कियो है? काव लेके आया हो तू? बताओ, काव खर्च कियो, कहाँ खर्च कियो, कहाँ अपन चिराड़ी रोपियो है? मने जब तू जात हो गौरा चौकी, तोहार मुँहा बंद रहा था, कहाँ से लाई थे? चार चार ठू तो तुम्हें बड़ा पाव चाही खाए के, यहाँ तोहरे नहीं जान पाते चार ठौरे, लेकिन ओकरे बाद काफी चाही, चाय पीबू नहीं, दिना भर कुछ ना कुछ तोहार चले करत है मुँहा, तब कहाँ से आखिर में पैसा वाला आई? खर्च किया वही माँ। मने हमसे पूछे रहा कि वह रुपया खर्चा करीत बाटे, तो उड़ी के तो खूब खर्चा करे रहा। हम कुछ ना जाने, 500 रुपया हम तुम्हें सवेरे दिए ना, ठीक है, इज्जत संभाल के 500 रुपया हमें वापस दे दियो। हाँ, हम नहीं जाब, अब घर वर हम नहीं शिफ्ट करब, अब हम यहीं रहब, परी रहब ऐसे। देखी तो तू का अकेले कह लिया था। अरे तो 500 कोनो अपने लग से दियो रहा, कलिया जौन तुम्हें धरक दिए रहे, वह तो हमें वापस कियो रहा, तो यस कहा थे जैसे कि अपने लग से दे दिए वो। तू दियो रहा, तो तू जो हमें दियो रहा, तो फिर हम तुम्हें दिया नहीं रहा 500 रुपया, तो 500 भाई नहीं हमार। मतलब जौन तुहें दे दी तो तोहार होइ गए, ओका तू देबू तो फिर उधार जान के देबू, और जौन हमरे पास रहे उ सार्वजनिक हुए, हमरे पास रहे तो भैया कुल खर्च करे के, हमार होबे नहीं करे, है नहीं? साला आज तक हम एक पुड़िया तमाकू के कहूँ नहीं अलगट्टे पैसा धरे होबे, जौन रही तौन कुल खर्च करी थे, और ऊपर से कर्जो लदा रही थे, और तोहरे पता नहीं कहाँ से कोरची कइ के निकरा करत है, कौनो बात होई तो ऐन मौके पे तोहरे पैसा निकल जात है। तोहरे को खरीदा हुए, माई हमार साड़ी दे रही, पैसा दे रही, जाने, अब आपन गहना दे रही, तब जाए के नाते बाटन जौन बियाह रहा, तब हम पहिर के गए ना। तू तो चाहत रहो ना कि हम ऐसा नंगे चली जाई, लेकिन तहार कुछ चला नहीं। अरे तो जब बक्सा भर के धरे हो कपड़ा, तो खरीदब कौनो जरूरी है? पैसा अगर रही तो कहूँ अंते काम लागी, एक नाते नाई खरीदित है कि धरे कौनो जरूरी है कि बटोर बटोर धरो, बटोर बटोर धरो। अरे यार, मुसीबत है तो वही हिसाबे चलाओ। कहिया तोहरे मुसीबत नाई रहा, हम जब से आएन तब से देखी तो तोहरे मुसीबत है। एक बित्ता कपड़ा तोहार हम कहियो जिंदगी में नाई जानेन, एक ठो लाहे के मुनरी नाई जानी थे कि तू लाहे के एक ठो मुनरी दिए हो, लाई के हम तितली छाहे बैठाई दी हो। हाँ। मम्मी, खनवा दे दे, होई गए हो तो। हाँ, ते भनवा से बनौते तो रहेन। अब तो जवानी आड़ा मारब ना कि बस तू देवलिया परवा जाबो परबो। घर भर तो नरक की, हमरे जीव का चाहत है कि हम मर जाई, जाने हो? अरे बउरहिया, तुम्हरे लड़िकवा का किहे है? बस चुप, बोले भर ना एक बात, तू जाने नहीं, तेरी इज्जत हम उतार लेब, जाने कि नहीं? हाँ, तोहरे तो आदतिया कुल पाए है, तोहरे ही चला तू बिगड़ा है, जाने हो? नहीं तो एक बार डांट दिया रहा तब डर के मारा बैठ ही जात रहा, और तू, हम डांट दिया तो तू का मुँह चढ़ाइबो, तबे आए तोहरे मुँह में बैठा है। हाँ, जब से वो पानी बरसे लाग है ना, पांच दफा कपड़ा भिए भिए आया है, एक कपड़ा रहा नहीं जाने हो, हियल के कपड़ा तो पहराए है, और सर्दी लाग जाई तो वो तोहरे आँटी नहीं जरी जाई, आग लाग जाई, सुलग जाई। हाँ, तो वो हमें हियल के तब दवाई करावे पड़ी। कहूँ ना चीज का तू जिम्मेदार बनत बाटे हो कि बस खाली बलता हो चपर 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 चपर। अरे तो बउरहिया, तोका हम कुछ कही थे? कुछ कहेन? ते जौन करत ही नीके करत ही, हम तोरे काम में कबो बाधा परेन? ते कर जौन मन कहे, हम कोनो बाधा नहीं परी थे बाबू। बाधा? सबसे बड़ा बाधा तू हो, जाने कि नहीं? एक वीडियो बनाए का हम डालेन यूट्यूब पर ना कि तोहरा धसक समाई गा, आगी लाग गा, करिया जब दाह बुताई गा, और तोहरे घर वालन के सबका, दीदी, काकी, नानी, माई, बुआ, फुआ, सबका, जाने हो? तोहरे नहीं धसक समान, तोहरे सबसे ज्यादा धसक समाई गए। एक वीडियो बनाए डालेन यूट्यूब पर ना, तोहरे घरा भरे की इज्जतिया जाए लाग। आज हमहू पैसा कमान होई, आज हमहू आगे जाई। ऐसे तोहरे सबके आगे मोहताज ना रही कि मोहताज रही हम। आज जस मोहताज बाटी हम। कहा के नहीं चाहे, दखिनहा केहू आज मदद करे के लिए तैयार नहीं है। इनका जो नानी माई रही ना, केहू जनी नहीं किनारे आई कि केहू जनी किनारे आई जाए। और इनहू सबके दबाव में आई गए। और सब कई दिन वीडियो ना बनाओ, इनहू कई दिन वीडियो ना बनाओ। आज बनावत होइत ना तो आज चार पैसा के मनई रहित हम। नहीं जीजी, वो बतिया तो तहार सही है ना। अगर बिचफोड़ ना पड़ा होते बड़े जने तो आज चार पैसा के मनई रहती, चार पैसा घर में आवत। अरे तो बउरहिया का हम कही थे, टेंशन ना ले, हम हई ने, टेंशन ले का जरूरत है? बोलो ना एक बात, तू जान लियो, जानो कि नहीं? टेंशन ना ली, टेंशन ना ली, कुल हम ही करबो करी, टेंशनो ना लिए हम नहीं। तू का करत बाटे? तू करत होते तो हम टेंशन ना लिए, हम बैठी रही आराम से। नहीं, नहीं है बड़े जने, तहार गलती है, तहार गलती है, यहाँ बड़े जनी का ना कुछ बोलो। अरे तो हम कुछ बोली थे, कुछ बोले ना? का तू बोलबो, का तू बोले लायक हो?